कहो दिलकटना, मने हम गोहूँ बेच बेच के तोहार फोन रिचार्ज कराई और तू बतुआओ दूसरे दूसरे से, ई नाई चलवेल पाई, जौन कहे तौन साफ। मने हमही एक ठो बकलोल मिलन है पूरा ग्राम सभा भरिया मयन का। हम चोराए चोराए गोहूँ बेचिए, बैठ के मौज कराए। ना, ना, बिल्कुल होही न देबे काम। यहरिया ताको, यहरिया। का होई गे गोली? का होई गए? मने तुहे कुछ पता ही ना है कि का होई गए? ऐसा है कि हमें सब चीज पता चल चुका है। मैं बताओ, गोहूँ बेचत बेचत हमरे घर के डेहरी खाली होई गए। वहीं, अब वहीं गोहूँ छोटवार छोटवार बाय, हम सारा अनाज बेच डारन। ये 27 जने बतुआ थी घूम घूम रोज सवेरे संझा भरे महिया। अब हमसे कहा थी का होई गए? मजा मारे बाले मियाँ धक्का सहे डफाली, ई ना चल पाई। जौन कहे तौन साफ कह दियत बाटे गोली। गोली बौरहा जरूर है, लेकिन इतना बड़ा बौरहा नाई बाटे कि इतना बारीक कांड न जान पावे। ते कहिया खरिहनवा न रहते तो बहुत नीक रहा हो गोली, हैं? तू हमार फोन रिचार्ज कराए कौनो बहुत बड़ा एहसान करत बाटे, हैं? बताओ हमें का? जब मन कहा तब जौनी में मन कहा तौनी में फोन मिलाए के सोना बाबू मुआ मुआ कह के जौन बतुआत हो कुल फ्री में आवत है। यक्का चीज फ्री में नहीं मिलत है दुनिया महिया। तू फोन रिचार्ज करावत हो, अब जतने के रिचार्ज करावत हो, उतने के बतुआ लेत हो। समझो कि नहीं समझो? फालतू बकवास न कियो, हियाँ खरिहान में ठाड़ होई के। नहीं जाओ कहूँ हम करियरिया चिल्लाए दिहन अब ना, त अपना लाठी पड़ी दियही पर कि कुछ रोज तक न सोझाई तोहार हाथ गोड़। चलिया है हमरे ऊपर धौंस जनावे आए। अच्छा, तो एकर माने जतना हम रिचार्ज करवाइत है, उ कुल दाम बतुआहिन में खर्च होइ जात है। अब बाकी जवन ई 28 जने घूमत है पूरे गउँवा के चारू लंगिया रोज सबेरवा संझवा भर, वह कवन चीज खर्च करत है, जौने के बदले आवत है, मिलजुल के जात है, तो का हमहू बताइ देव तू, आय? जानकारी होइ जाए, हम बेची एक आध दुई बिस्सा कहूँ किनराए के, तमने तोहार और बाकी चीज पूर हुआ, हमरा कुछ गर्ज घुसकाए। फिर वह बौराहपन चालू कर दिहो तू। मने ई कुल बात जो तुहे करहिन का है तो फोन नंबर नाई बा हमार, ओपहर फोन कर लियो कि हियाँ तमाशा करब जरूरी बा। एक बात का जान लियो गोली कि हमार कुछ न बगदी। अगर हमरे पितको आप लाग गए तो हमार कुछ बगदी नाई और तोहार जिंदगी बीत जाई जेहल में। यही से बहुत समझाई थे, इज्जत से आए हो, बाइज्जत लौट जाओ। अपने घरे बैठ के कहूँ आने वालते से फोन मिलायो तो तुहे सारी जानकारी हम दिया। समझे? है हियाँ आज पब्लिक के बीच में तमाशा खड़ा करे। हमार कुछ इज्जत है कि नहीं है, का बताओ? गलती होइ गई दिलकटना, बहुत भारी ब्लंडर मिस्टेक हो गया हमसे। मैं तोहरे इज्जत के बात, अरे दादा, तोहार इज्जत इतनी मजबूत और सॉलिड है, जौन कौनो हाल में जाए के नाव लेती नाई है। 27 जने पूरा गनन है बैठ के हम, 27 जने आवत हैं गाँव में, तुमसे भेंटाए जात हैं, लेकिन तोहरे इज्जत में तनिको भर कमी आवे के नाव नाई लेत। तू फेसबुक पर छोटवार छोटवार कपड़ा पहिर के नाचत हो, पूरा इलकवा तुहे देखत है, तबो तोहार इज्जत नाई घटत। लेकिन बस गाँव के क्यों मनई तनिका भर कुछ पिन मार दिस, तो तुरंते तोहार इज्जत डाउन होए लागत है। माफ करो देवी हमें, हम गोली होई, गोली पांड़े, हलुकहार मनई नाई बाटन नाई, अब तक तो तू हमें ठाढ़े लील लेहे होती हो दिलकटना देवी। अब माफ करो, तुमसे बातचीत नाई करे के, खाली एक चीज चाही हमें, जतना फोन के रिचार्ज तोहरे कराएन है, कुल डायरी में लिख के धरे हन, कुल रुपया हमें वापसी चाही और कुछ नहीं चाही। बे गोली, तू हरदम हरदम रुपया पैसा का घुसिया देत ह बीचे महिया? जैसे जवन कुछ तुहे कमती परत हुए तवन हमसे कहे चाही और चुप्पे में कहे चाही, एमे चिल्लाए उल्लाए नाई चाही गोली। तू हमरे गाँव के मनई हुआ, इतना दिन से हमार तोहार दोस्ती यारी है, तोहार पहिला हक बनत है हर चीज पर। लेकिन अब तू जब हमसे कहबे न करबो तो हम कैसे जान पाई? तू नचेरे वाले हो करीबी, तोहार पहिला स्थान रही हरदम। बाकी जे आवत जात है ते ऐसे काम चलाऊ मेर आवत जात है, समझते हो हइये नहीं, बिना मतलब के तू रिसिहा पर जात हो। रिसिहा पर जाइत है? मने हम देखित बा नंबर लगाए रहत हो दिनक दिना, तू हमें भुलाए गए हो एकदम से, तब रिस न लागी हमरे? हैं? बताओ, हम तो हियाँ सोच रहा हूँ कि तुमसे बियाह करूँगा, तुम मेहरारू होइ जाओगी, हमरे छोटवा छोटवा 10-12 ठो लड़के होइ जइहैं, वो कुल आपस में खेलिहैं कूदिहैं, प्रेम से जिंदगी बीती। अब तू हियाँ ठउए साँझ के है डारत हो, बताओ, यह नियत चलत है? नहीं, नहीं, उ कुल तो खैर ठीक है बाय गोली, तू सही सोचत हो, यही मेर हमहू सोचित बाय। मगर तू तो हमें जानता है ना, कितने दरियागी जीव के मनई बाटन हम। केहू कुछु मांग लिया था तो जल्दी से इनकार नाई करित हम। बहुत दयालु जीव बाय हमार। सकत है। तू तू ही रहबो हरदम, रिसिहा न परा करो। नहीं, नहीं, तू केतनौ दरियगी हुआ, केतनौ कटकरियजी हुआ, वैसे हमार कौनो वास्ता नाई बा। जवन कहे तवन साफ। आज के बाद जउ केहू हम्मे तोहरे अगली बगली मेड़रात देखाई पड़ गए, तो गोली तेकर मूड़ी काट लेहैं, तुरतै काट लेहैं बिना पूछे जाँचे। देखा, आज हम क्लियर कट तुहें बताए देत बा, ध्यान राखियो। अच्छा ठीक है, तू कहत है तो माने लेइत है, बाकी जैसा मूड़ी काटे के नौबत तो तब आई जब तू केहू के देखे पइबो, न देखबो न बवाल होई। तो एक बात औरौ कहे रहा तुमसे गोली। कह डारो यही लगा रे, हम जाबे हन गोहूँ में पानी चलावे। हमरे दीदी के देवरे के बियाह हफ्ता होई गा है, तो महन हमें जाए बा गोली। ऐसा ही कपड़ा लत्ता हमरे पास कुछ है नहीं नवा पहिरे खातिर। तो तका हमें एक दुई सेट कपड़ा खरीद दियो। अब फोन में भाई रिचार्ज करा दियो, अब की 2 जीबी रोज वाला करायो। वो 1 जीबी रहा था, पूरे खर्च हो जाता, पता ही नहीं चलत कब खत्म होई गए। अरे का कुल तू समझ नहीं पाते हो। हमें दुई सेट कपड़ा, अब 399 वाला रिचार्ज, या दुई चीज करा दियो, हम चली जाई बियाह निपटा के आई, तब तुमसे भेंटाब। अरे तो ई कुल तो बड़ा लम्बा खर्चा तू गनाइ दियो है। 400 रुपया के रिचार्ज और दुई सेट कपड़ा, वो मेहरारू के कपड़ा, तब तो 2-3 हजार रुपया के फटका तो वैसे लाग जाई बिला जरूरत का। बिला कौनो जरूरत के खर्च हो जाई? मने हम तोहार जरूरत नहीं होई? हमसे फोन पर मंतर ले लेहे बिना तू खाना नहीं खाते हो और 2-3 हजार के खर्चा बताए दिहन तो इतनी बड़ी बड़ी बात कही। तब तो हम दूसरे दूसरे के बलाई थे मिले खातिर, तब काहे तो छाती फाटे लागत है तुरंत है। जाओ इज्जत से हमार रिचार्ज करा, दू सेट कपड़ा ला दियो और हम कुछ जानी तो नहीं। हाँ सारे कहिया हक जनई है मेहरारू वाला कि इनसे बिना पूछे हालो ना। अब कहूँ जो 1000-2000 खर्चा बताए दिया तब तुरंत मूड़ गरुआए लागत है इनके लोगन का। या कहा गोली जौन कहा जाए तौन हम दिहन कहे। अब कुल तोहरे ऊपर है, जो तो हमार सामान और रुपया रिचार्ज कराए दियो तो कुल ठीक है, अब नहीं तो हम जस रहन जौन करत हन तैसे करब, का जाने रहो। नहीं, नहीं, तू कुछ न करो, धरो दिल कटना। अब बस देखी था, तू पड़वा है हमरे, ओकर गहकी लाग बाटे, सार मरकहा होई गए है तमाम, वही का बेच देत है, तोहार सारा सामान आई जाई, ठीक है? बाकी कुछ किहू धरियो न तू, केहू का फोन फक्कड़ कर दियो तो बात बहुत ज्यादा गड़बड़ा जाई, का बताई दे रहा हूँ। नहीं, नहीं, अब सामान मिल जाई, रिचार्ज हो जाई, तो हम केहू दूसरे के फोन उठाइबे काहे करब? तू बिल्कुल चिंता न करो, जा। ए गोली, ए, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। अरे, यहाँ आओ, सार ने भीषण लाठी मारब अब्बा। यहाँ आओ, यहाँ आओ। कहो बप्पा, मैं तू इतना बड़ा होई गयो, पचासन साल तोहार उमिर होई गयो, तोहरे बोले का भाई अकिल नाई होए पाए। बताओ, मैं 27 साल का अच्छा खासा जवान आदमी हूँ, पढ़ा लिखा मनई, अब हमें इतना गंदी तरीके से टुकार के बुलाते हो तुम, हाँ? हमारा नाम गोली प्रसाद पांडे है, गोली प्रसाद पांडे। उसको बहुत तहजीब से लिया जाना चाहिए, नहीं तो बहुत ज्यादा बवाल हो जाइए घर के अंदर। हे ससुर गदहा, बौचट, तुम गोली प्रसाद पांडे है तो हमारा भी नाम राम पदारथ पांडे, हम तोहार बाप होई बाप। हम जैसा चाहूँ, जब चाहूँ, तैसा बुला सकता हूँ। और फालतू जबान न लड़ायो तू ना, जबान खींच के गटई में लपेट दूंगा तुम्हारे। नालायक सारे गदहा बौचट, काहे नहीं जा रहा है तुम लड़की देखने रे? हाँ? तीन तीन लड़कियन का फाइनल कइके सार तू कैंसिल कह दियत बाट्यो। 27 साल का होई गा हो, 2-3 साल और खसक जाए के बाद तोहार बियाह न होई कौनो कर में। इज्जत से जाए के लड़की देख के ओका फाइनल कइ लिहो, का बताई देत है, नाहीं तो बेदखल कइ देब तुहें अपने सारे जरो जमीन से हम। हमें नहीं चाहिए तोहार जर जमीन, हम तोहरे हिसाब से बियाह गौन नहीं कर पाऊंगा, कौनो हाल में नहीं कर पाऊंगा। गोली बियाह करिहैं तो अपने मर्जी से करिहैं, जौन लड़किनी उनको पसंद आ गया है उसी के साथ जिंदगी जिएंगे गोली प्रसाद। आलतू फालतू कौनो लड़की के साथ कौनो संबंध नहीं रखूंगा मैं, समझो नहीं समझो? हम कौनो लड़की नहीं देखने जाऊंगा, हमको ब्याह नहीं करना है केहू से। देखो इनके सार के, माथे लिखा दलिद्र तब कंचन बरसै नीर और बूंद न पड़े शरीर, उहै वाला हाल है तोहार सार। ने इतना बढ़िया कुल खानदान के पढ़ी लिखी लड़किनी हमरे नाव पर, हमरे जौन इज्जत हम कमान हन वपहार आए है सब तोहार बियाह तय करे। नाहीं तोहार तो न शकल ठीक है, न ससुर तू पढ़े लिखे बाट्यो, कुछ ऐस नाहीं है कि तुहें देख के तोहार बियाह तय कर ले। इज्जत से जाओ लड़किनी देखि आओ गोली, नाहीं तो तोहार बियाह कौनो हाल में कौनो ठीक ठाक लड़किन से नाहीं हो पाई। कौनो मिल जाई खैंटल, पूरी जिंदगी तुहैं हंगाई धई के बस सारी सेखी तोहार निकल जाई। उ सब तुम हमरे ऊपर छोड़ दो बप्पा, उ सब मैं देख लूंगा। मैं बालिग होइ गया हूँ, 27 साल हमारा उम्र हो गया है। अपना अच्छा बुरा हर चीज पहचानता हूँ और यह देश का संविधान हमको अधिकार देता है, हक देता है अपने हिसाब से अपना फैसला करने के लिए। यह लिए बहुत ज्यादा टेंगरी बीच में नहीं फंसाने का है, समझो कि नहीं समझो? आज तो हम सुने लेइत है, लेकिन आज के बाद दोबारा यह मामले में कौनो टोका टाकी हम बर्दाश्त नहीं करूंगा। हाँ, इनके कहे बियाह कइले, ओकरे बाद घड़ी घड़ी इनका ताना सहब ना, एका कुल नाहीं बर्दाश्त करिहैं गोली। गोली अब आजाद ख्याल आदमी है, एकदम आजादी से जिंदगी जीना पसंद करते हैं। अपने पसंद का मेहरारू, अपने पसंद का लड़के बच्चे, अपने पसंद का सारा जिंदगी का फैसला हम करेंगे। अब इसमें किसी का कौनो टीका टिप्पणी चले वाले का नहीं बप्पा, जौन कहना तौन साफ कहो, हाथ गोड़ जोड़ के तोहरे गोड़े बहराए परी, माफी मांग लेई, लेकिन अब दोबारा यह विषय में कौनो बात किहो ना हमसे तू। ठीक है भइया, से तू बड़ा तो होइन गए बाट्यो, बालिग हो, जस मन कहा तस करो, लेकिन हम तोहार बाप होई, तूसे ज्यादा जिंदगी और दुनिया देखे हन। हमार अनुभव कहत है कि जतना तू भोगबो अपने जिंदगी मा, उतना हमरे तीनों लड़कन मा केउ भोगे न होई। ई निश्चित है, नोट कर लियो, लिख लियो कहूँ, तू अइबो हमरे लगे, बहुत जल्दी अइबो, तब तुमसे बात करब। जाओ।